लगाओ यार, सेठ के लगा फोनवा यार, कहाँ रह गई? रुक जा, लगाई। हेलो, कहाँ रह गयो सेठ? यहीं घरो पर अपने बैठा के चला गयो, कहाँ उछिंद हुआ था तू? इतना देर से बैठा हो, आओ जल्दी। यहीं खड़ा हन तोरे मछरिया वाले पोखरवा पर। आवत। आवत है, यहाँ आवे दो, आज ले लिया जाए खर्चा बर्चा, बढ़िया से दारू वारू पिया जाए बढ़िया से। आज थप्पिए ले लियो उनसे। आवे दो। हाँ। ले लियो जियरा बढ़िया। कही तो चला जाई, नहीं ना चला जाई, का करे के यार? जान थोड़े बामन ले ले। सेठ है यार अपने सबके पास यार, का करे के? जय राम जय राम सेठ। सेठ। जय राम, जय राम। तो ये खड़ा रहे तो तलाव में की मछरी मार लेते हो, संझे बनाए खाए लेते हो। अरे बसावे, कौनो मुँह में मूत दिए तुरंत। अरे हमरे हुए तलवा भैया। अच्छा, हमरे ना जाते हैं। वहाँ डुड़ुही ही तो वो छोट छोट भरे की तो वहाँ कहाँ डुड़ुही ना है, शार्क जियाए हैं। अच्छा। सब और का, डॉल्फिन, शार्क। हाँ। हाँ, ये सब मछरी हम जियाए थे, वो आम मछरी। अच्छा, वो सब हटाओ, ये बताओ कि भैया सनिचरो के चले के टिकटवा कटाई दिए ना एसी वाला। सनिचर का? हाँ। ई का यार, अबहीं कह रहे हो मंगरवा की? ना, असल में अर्जेंट काम है ना, बड़ी बड़ी साइड हुआँ मिल गए है, तो चले परी सनिचरवई के। तो भैया खर्चा बर्चा कहा दे दी। तो दे दियो खर्चा बर्चा। तो एक काम करो, गूगल पे चलावत हो? हाँ, गूगल पे चलाइत है। तो लाओ 3000 मार दी। नहीं यार, 5000 कह दे तो। नहीं यार, वो तरा ज्यादा हो जाई, 5000 नहीं, 3000। बा यार, घरा दिए के रहा पैसा यार। अरे तो देखो, हम दे दी पैसे की बात ना है, लेकिन लेबर के ऊपर तनी कम भरोसा रहत है भाई। तब की आयन दे दिहन कुल सारे दारू शराब पी के और भाग गए गबई ना। अरे तो हमरे सब उनके कितना लाखों में एक है। तो यह तो विश्वास है कि तोहरे सबके लगायन है हम। तो भैया एक काम करो, ऐसा ना करो भैया कि पैसा कौड़ी खाए लो तो ना चलो। नहीं हो, चलबे यार। ला भैया मार दी, स्कैनर दियो। मतलब पहले से खोले रहे हो कहो। अरे तो पता रहा सेठ आवत है तो कौन टेंशन है, सेठ है तो। लियो या गच्च से गवा हुई, देखो। अब एक काम करो, तोहरे 1500-1500 ले लियो, और पियो खाओ बग्गाओ बल भर, और वही दिन ही सनिचर के चलो बैठो ट्रेन में, और हुआँ चलो बढ़िया से काम करो, कमाओ धमाओ, ठीक है? ठीक है। ठीक है, चलित हम और आदमी फिटियाई ली। हाँ, देख लियो, अरे बड़ा काम मिल गया, कम से कम हुई 10-15 करोड़ स्क्वायर फीट। इतना काम है? पूरी जिंदगी हमरे यहाँ काम करबो अब। तब ठीक है। ठीक है, ठीक। ठीक है, तो बताओ सनिचरवा। हाँ। चलो तो ठीक है हो। चलो छाना फूका जाए, दीनी 3000 वहीं वहीं पकड़ के उड़ावा जाए। अब हम जाब ना भैया इनके हियाँ। सारा गोहूँ खाए जात हैं बानर, का बताई हाल। अब इन्हें पकड़ पाई कही हो, तो इतन गोदाही मारी सार लोग का, बस अघाए जाए, पूरा लाही खाई गए। जय राम। जय राम। कहाँ रहे हो पैदल भैया? पैदल ना, गड़िया वहीं खड़िया है ना, रस्ता है ये ना, तोरे से प्रधान कैसे ना ठीक रस्ता उस्ता बनवाए है। अरे प्रधान बहुत हरामी है यार। हाँ। तब जितना बजट आ सार सब खाई लिया था। तो यह का कर रहे हो? यह को वहाँ रखा रहन, कुल बना रहो, नोच नोच सारे खाए लिया था भैया। अटाना तो बहुत बढ़िया बनाए हो दोस्त। का करी, हम जिंदगी झांट हो जात है। अरे मेहरारू छोड़ाओ ही बैठो अटी अब जात है। पवल्ले कैसे तरसत है बहुत जने, तू का बात करत हो यार? बने तरसत है। अच्छा, ओका कुल हटाओ। कहाँ रहे हो? हम आए रहे थोड़े काम से। कस काम? जैसे हम पीओपी के ठेकेदार तो हो गए हैं। अच्छा, अच्छा। हमें बहुत बड़ा बड़ा हुआँ काम मिलेला, बम्बई, बेंगलुरु, हैदराबाद, चेन्नई और गोवा में पूरा कमवा हम ही देखी था। तो कई जगह रहा तो, तू बम्बई और चेन्नई आदमी कई लगाए हैं हो। अच्छा, अच्छा। हाँ, तो वह आदमी के काम रहा। तो जैसे पीओपी के आदमी कोनो है लड़का, लाखैरा कहूँ घूमत टहरत हुए दिन अरे भर तो चलो चाय पानी पियाई दी भैया। चाय पानी न पियब, हमें लड़कन से मिलवाओ, जौन लड़के लौंडियाबाजी करत हुए, घूमत हुए, एकदम घर का निकम्मा हुए, वही टाइप मा पीओपी काम कई पावे, उन्हें बताओ। तो रहा एक लड़का। के? मिस्त्री है। हाँ, तब तो बहुत हाँ, बढ़िया और बहुत चीज है। काबिल मिस्त्री है। हाँ। हाँ, चाहे जौन चीज बता दियो, चट दे, तुम्हें जाए जरूरत ना हो, कह धर के एकदम फिट राखी। नहीं, नहीं, तब ऐसे चाहत रहा। हाँ, हाँ। तो भेटवा दी? भेटवाई देते। चलो तब। चलो। अब नात बात हो तो हाँ तो कही दे, चलो। चलो। हेलो, हाँ, अच्छा तो ये बताओ, रोज रोज कहाँ ते हो यार, कहियो मिले अइबो करियो? हाँ? आ जाइबो? ऐसे कल हो कहाँ रहो? हाँ, का बताई यार। अरे फोनवा काटो भाई, अदे लाइन है जिनका भेटवावे। का भो? अरे ओहे जाबो बम्बई? अब जाए के तो रहा यार, अब का बताई। उस दिन कहे रहा तो हम कहन जैसे कोई मिली उली तो बताई। हाँ। वह दे भैया के साथ चला जाओ। और भैया बढ़िया है? ठीक। अरे हमरे निया चले रहा, पीओपी काम रहा। हाँ। तो बहुत ज्यादा काम मिल गवा है, तो आदमी के ज्यादा जरूरत है। हाँ। तो और फिटियाए लिहन है, तो हम कहन कि जाई, तो हम ये बताएं कि तू बहुत बड़ा मिस्त्री हो। कहाँ मिल गए हैं तू? हमार नात बात हो भैया। तब? और तो बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है, बस जहिया कहो जहिया टिकट भाई करवा दी, एडवांस दे दी थोड़ बहुत। तो और कोनो गांड मारे वारे कि ना है? अरे यार, ई कुल का बतवात हो, केकर हम गांड मारी थे यार? हाँ। तो कहिया जाए के? यही शनिचरवा क। इन्हें लिहा जाओ ना, अब हम इनके मुँह मा मूत मारब। ए। मुँह मा मूत मारब? तब का? मने नात बात हो, तमीज से बात करो। नात बात हो। ये का तू जाने ना, बहुत ही हरामी है। ए, देखो, जबनिया संभार के बोले, काहे हरामी हन भैया? तू हरामी हो, दिन भर मालिस बतवात हो, ये ऐसे हुआ ना कहूँ करो। हुआ ना करी। वाह, तब के ले गए रहे, याद है, गणिया मारे रहा हमार, 2 महीना कमा करो, पैसा दिहो रहा, एको रुपया। पैसा ना दियन हुए भले, लेकिन गांड हम केहू ना मारे न, ठीक है? वही कहा जाता, गांड मारो, पैसा ना दियो तब। अरे झगड़ा करबो यार, जाए खो तो जाओ ना, जवाब दे दियो कि कुल मिला के करे बेईमानो सारे खिया ना जा बस। और अरे सारे कब फारे ना बेईमान कहो भाई, तमीज से बात करो। रे? नहीं करो रहा, फिर बताइए यार। कब? कब करत है भाई, 2 महीना पहले। तू ही हुआ? नहीं, तू ना चिन्हत, मतलब हरामी सेठ का चिन्ह जाई थे बढ़िया से। अच्छा, कुछ कुछ ध्यान आवत है कि एक लड़का रहा, दढ़िया छिलवाए लिहो ना? दढ़िया बताओ का भवा, हाँ, छिलवा तो लिहन। ना तो ऐसा है, अब वो काम ना होई। असल में यहाँ वो टूट गया ना, ना, तो पैसा कौड़ी रहा ना, तो ना दे पाए ना, लेकिन अब से भरपूर पगार दिए, वो चलो। पैसा बाँच गया रहा ना। बाँच गए रहा, बाँच जात है। मिला हो लागत है। मिला नहीं, नात बात हो तो भाई फर्ज है कहा। जैसे पहले हरामी रहा वैसे वही लागत है। कितना बदतमीज है रे। बरवा रो वैसे है हरमी और मियाँ। बरवा बेसी बात ना बोलो यार। बेसी बात का लाना बोली। देखो यार, हमसे बकचोदी ना करो, चले खो तो चलो, और ना चले खो तो साफ जवाब दे दियो। हम तोहरे ऐसा हरामी, दलिद्दर, बेईमान के खिया ना जाई थे। जाओ, जौन उखाड़े खो उखाड़। कौन मेरे यार लाए रहो? का चुप रहो ताए। तोह का बताई दी था, दोबारा यही मेर बेईमान मिस्त्री उस्त्री लाए के आयो ना, हम लार ना जाबे करे। मिस्त्री ना, ठेकेदार होई। लार ठेकेदार हो, झाटू खा लेबो। झगड़ा करबो यार तू। ए यार, चलो तो बताई, बहुत बदतमीज है यार, लाए बेइज्जत करवा भाग, भाग। ये का दोबारा अब लेके आओ ना हमारे घरे ना, मुँह मा मूत मार। अरे तोहरे इलाका में तारी है इज्जत है यार। चलो तो बताई। हरामी है सारे, तो का करी बाबू? बेईमान आदमी के लेके वो तो के लाड़ इज्जत करी तहार। हरामी है सारी, जकरे लगे जाओ, जौन सारे हरामी हुए थे। हेलो, अरे भैया, हियरे गए ना यार, वो सारे बड़े हरामी है, तोरे सब तैयार हो? ठीक है, तब मिलो काल वहीं। चलो भैया, धोखा ना दियो, ठीक है? दोनों जने फिट रहो एकदम। ठीक है, ठीक है। हाँ, आवा। मालिक चक्कर में परेशान है वो, परेशान है कि नहीं यार, अकेले हियाँ बैठे बैठे। अरे थोड़े लेट लाग गए रहा, वहीं एक ठो साँड़ रहा, वही से लड़ गए। अच्छा। तो कहा तो मुँह नाई फूट। तो वो कहूँ लाग तो नाई? अकवा हो? अकवा अइबे नहीं किहे। कहाँ रह गवा? वो सार भाग गवा, कहा था हमार माल भाग गई, हम जाइत है, हम ना जाबे सार वार। तो लाड़ पकड़ के हमसे पैसा ले ली ना, माल भाग गई। तो हम का करी भाई? भाई सारन का लेबरन का पैसा हम पहले ना दी थे, सारे बहुत हरामी हुए थे। पी खाए कहूँ परा हुई सार बेउड़ात हुई। हाँ तो कहूँ पिए है, ओकर घर वाले कहा तो के मेहररुओ कहा थी कि पता नहीं कहाँ गवा वो। चलो उनके घरे, उनके हम मुँह में मूत मारब। जाओ तू ही, हम ना जाब ओकरे घरे, ओकर मेहरारू बहुत गरियावत ही। मेहरारू गरियावत ही यार, हाँ। तो पैसा का करे दवाई दिहो रहा यार? अरे तो यह जानत रहे सारे गू खाए ली हैं। तोहरे मुँह देख के हमें लागत तोहरे ऊपर भरोसा है, तू हियाँ बैठो झांसी में उतर लियो। अरे हम वही में नाई करित भैया, अगर झांसी उतरे को तो यहाँ तोहरे लगा का करे, यहाँ बैठा रही अभी तक। ना हम हियाँ बैठाई और ले चली तुम्हें हुआँ बैठाई ट्रेन और चलाई घरे और तू हुआँ अपन उतर लियो कहूँ। काहे उतर लियो भाई, पैसा नहीं दिया ना, तुहू कह सकत हो भाई कि हमार मलवा भाग गए। हमार बियाह नहीं भे, मलवा कहाँ भाग गए? तब माले कहते बियाह नाई करे परत है, हम तोरा नाई बौड़ान, हमहू पहले छिनार रहन। तब भाई पीओपी के ठेकेदार बन गयो है। ओका 1500 रुपया हम तोहरे पगार में काटब। हम ना दियब, अब हमरे पगार में कटबो, हम जाबे ना करब। अरे यार, कितना हरामी होत हो यार, हम कब कसम से हम पीओपी के ठेकेदारी देखो, ना करब यार। हरामी हरामी कहबो तो हम जाब नहीं। एका बताए दीत है। गांड मार लियो, बैठो यार, तुम्हें छोड़ के आई यार, चलो, दिमाग खराब हो गया यार। अकेले हुआ जाब ट्रेने में यहाँ, और गए रहे मने ही रे, पता नहीं कह रहे कि लेबे नहीं क्या और के होका। बैठो, अब एक बात बताई दी तो उतरे हो ना ट्रेन में। हाँ, ना हाँ, ना, हमसे बुरा क्यों खोई वही ना, हम मारी डारब। हाँ, ठीक है। हाँ। चलो। अब क्यों ही रास्ता पहले हम कुछ दिन तो सार खाए हुए ना, काहे से कि अब बताई दी थे तोरे हित के लिए। ठीक है। हाँ। ठीक है, चलो।